पांड़े जी, तू महिला पुरुष में भेदव करब छोड़ दियो, एतना बड़ा ठरकी होइ गयो यार। मारब नाक कटाए के धइ दियो पूरे गाँव भरे के, पूरा जवार इकट्ठा रहा, तुहैं यह मेर के करे के चाही यार। अरे कुछ तो बूझ विचार करहिन का चाही, एतना उमिर तोहार होइ गए बा अब। नाई काका, यमहन हमार फाजिल गलतिया नाई हउ, यह रकम मेकअप किहे रहा कि तनिका अंतर जनातै न रहा काका। का बताए जाई, जब हमसे गलती होइउ गए रही त मने यह मेर मारे पीटे चाही न सबका, देहिया भर कूटि डारिन हमार। आखिर हम हथवा तो पकड़न रहा, हाँ बताओ, यह मेर के करे चाहत रहा न सबका। कबो कबो तू गजबै बौरहपन बतुआ लागत हो पांड़े। तुहैं का गर्ज परी रही नचनिहा पदनिहा के हाथ पकड़ लिहे के, ओकरे साथे छेड़खानी करे के? जैसा भीड़ भड़क्का रही, हजारन पब्लिक इकट्ठा रही हुआँ, स्टेज पर चढ़ के तू हथवा पकड़े गयो, तबै तो तुहैं सब मारिन, हैं? अच्छा, आड़े बोलते के बात हुआ तो कहा चलो हँसी मसखरी कइ दीन है, तू यस तउआइ गयो कि स्टेजवे चढ़ बैठो जाए के, तब तोहार पूजा करे पब्लिक हुआँ के। काका, हमें पब्लिक नाई मारिस है, पब्लिक तो हाथो नाई लगाए पाइस, खाली चप्पल जूता बहाए के रह गए। वह नचनिहवे भर भिड़ के बहुत मारिन है काका। तकलीफ तो यह बात के है कि जब नचनिहवे हमें मारत रहे तो केउ छुड़ावे नाई आए गाँव भर, मने यह मेर के चाही काका। पांड़े बाबा, यस है, वन्हा सबका काव चाही, काव ना चाही, ई बाद के बतकही होए। पहिले तो ई बताओ कि तू काव सोच के नचनिहवा क हथवा पकड़ो, हाँ? तू बौरान औरान हो, पढ़ा लिखा मनई हो, दाना दरीना हो, मेहरारू लड़के तोहरे बाटे, यस तोहे काबू नाई रहा कि तू दौड़ के नचनिहवा चढ़ बैठो, हाँ? काहे पकड़े गयो वका? अब काका, तू तो जानता हो कि नौटंकी नाच देखे केतना बड़ा शौकीन मनई हम हन। खाली थाह भर लाग जाए हमें तो गाँव के चारों लंग 20 कोस के भुइँ हम चला जाइत है नौटंकी नाच देखे। और हर नाच में 2-4 हजार रुपया हम शुक्रिया अदा कराइत है, जरूर कराइत है। कलिया 4-5 हजार रुपया हम खर्च किहन रहा। जब उ नचनिहवा दौड़ दौड़ हमरे लगा आवे, तब वही में कुछ मन मनसावन हम पायन, तब चढ़ गएन स्टेजवा पर। यहाँ वह जबरदस्ती बतुआत बाटे तोरे सब। देखो, यस है, जब हमरे लंग से बोले खुए, तब तब बोलो। अब नाई जवन मार पीट हमरे ऊपर पड़ा है, तवन हम बर्दाश्त कर लिया, बिना मतलब के नौटंकी न बतायो तोरे सब, का जाने रहे हो। अच्छा पांड़े जी, एक बात सुनेन है, बुरा न मानो। वह कुल बतुआत रहे मनवे कि नचनिहवे भर खाली मरबे नाई कीन, तोरे साथे बहुत कुछ कइ डारिन है। सही बात होए? नाही काका, नचनिहवे भर कुछ नाई कीन, जौने लौंडो के हम हथवा पकड़ लिहन ना, ऊ सार बहुत हरामी रहा। अब वतना जंगरैत रहा सार। तू जानता हो कि एक्के जीव का जब दुई लागे तो जान लियो दयू लाग गए। अब वह तो पाँच सात मिला रहे, कुल घियर लिहिन, हम हिल नाई पाएन काका, और का बताए जाई। लेकिन काका, एक बात बताए जाई, जतना हमार बेइज्जती भय है, इतना जलालत हमें झेले के पड़ा है, यकर बदला तुहैं दू जने के लिए है का बताए जाई बाय। यस है पांड़े जी कि अब जब यह हाल में तू घरा पहुँचबो ना, अब तोहरे मलकिन तुहैं देख लिहिन कहूँ यही मेर में, तब वह पहिले दो तीन बाँह तुहैं ठीक से हंगइहैं, वसे बचे के रास्ता निकारो तू। बदला वदला तो बाद में सोचा जाए यार, समझते हो या नाहीं कुछ? हाँ हो पांड़े, या पहाड़ तो तू ध्यान है नाहीं देत बाटो। एक काम करो, तू घर के लंग ना जाओ, यहाँ से सीधा मस्किनवा जाओ, कौनो जेंट्स ब्यूटी पार्लर में, हुआँ बढ़िया मेकअप सेकअप कराए के, ई जवन चोट चपेट लाग है, यका गायब करवाए तब घरे आयो, नाहीं बहुत भारी गाढ़ पड़ जाए, यका बताई देत बाय पांड़े। हाँ काका, ई बात तो एकदम सही कहो है तू। ठीक बा, हम मस्किनवा के लंग जाइत है, कुछ रंग रोगन आपन दुरुस्त कराए के, दवाई मरहम लइके तब आइत है, तुमसे मिलित है। ई जाने रहो, आज कई रात पार नाई जाई, उनका नचनिहौ के हम हाथ गोड़ तूर देब, चाहे हमें जेल काटे के पड़े, का बताई देइत है। नाही पांड़े जी, ई जियल फांसी डामर का जुगाड़ न करो। जवन वह तोहरे साथे कीन है, तवन तू उनके साथे कर डारो, बात हो जाए बराबर। यकरे आगे पीछे फाजिल कुछ न सोचो, नहीं दाम खर्च करे के पड़ी भैया। हाँ, अब तू पता के बात किहो काका, यही से तो तुहैं इतना ज्यादा हम मोहाइत है। तू घरे पहुँचो, हम फटाका रेडी होई के आइत है, तुरंते चलो उनका ससुर के खबर ले आई हम। काम के बात सुनते तोरे मन मा लड्डू फूट गए, गजब के मनई हो पांड़े जी। ठीक है, जाओ रेडी होई के आओ तू। तुहूँ तो पाँड़ेन हुआ हो चिरौंजी लाल, जनता हो कि पाँड़े पियण बाकी सब पुलोई, इतनी पुरान कहावत है, तबो यह मेर बतुआत हो। हे पाँड़े जी, तू विलम्ब न करो, जाओ फटाक से तैयार होइ के आओ, आजु जवन हुए के तवन होइ जाए, ताजा ताजा मामला है। जब आज के रात बीत गए तो कुछ न पइबो, ऐसा टहरे के परी। जाओ फट से रेडी होइ के आओ अब। काका, हमरे फिर वतने जांगर आइ गए है। अब हम पैदल भागत जाइत है मस्किनवा तक, आधा घंटा में पहुँचब हो।